कहो, तोहरे मुड़वा में एक झउआ रूसी परि गवा बाटे है। त का भा? ठंडी हो त परे ना। ढीलऊ परा बा, हमरे त बा नाई, कहाँ जात ह तू? कहाँ जात ह का? तोहरे ढील होए, हमरे होई गए होए। हमरे एक्को ढील नाई ने। तोहइन हमें लगत अगवारे पछवारे घूमत रहत ह, अड़ोसन पड़ोसन किहे। अरे। अउ लइके गया किरही, लइके चला आया तू। हम किरहिए किहे ना जाइत। हमें लागत खटिवा में खटकिरवा रहा का? ई खटकिरवा ना आए है, जुआँ हवे, ला मारा। अरे बाप रे, इतना बड़ा! अरे पप्पा रे। रुक, रुक, रुक। ई खटकिरवा है। करिया करिया एकदम मोट के भैंसा ऐसा परा बाटे। अरे बाप रे, तभी खटकिरवा है। अब हिलाए जिन, मारा बम से, जैसे पावत ही वैसे तू हिलाए देता है। अच्छा, ना हिलाई। अरे यार, एकदम मुड़ी हिलाया जिन तू। अरे यार, वो खजुआता। और जा ढील पड़ा बा का, इनके हेरत हो यहाँ बैठ के ले आई के। ला, तोहार माई आई गई। कि खाद छीटे के बाटे खेते में, तो बैठ के जुआँ हेराई होता। अपनो त अपनो बैठी रहबू गदहे से, नहुक बजाए रहत हो हिमे। लेन करे मोट मोट जुआँ परा बाटे कन्नी के हंस किरान है न, तना हमें लागत तोहरे ही परा बेन करे। जुआँ के एक बहाना हौ कि मेहरी के लगे सटा रहत हन, दिन भर बैठे रहत हन, ये जुआँ के बहाना लेके। देखत हो कैसे कहत ही? चुप रहो मम्मी, का मेहरी के बहाना? नाई करे के दिन भर देखत ही सटा रही मेहरी के लगे। मेहरी के सूट पहनाए के घुमावत हन, चाउमीन खियावत हन, और गाड़ी पे घुमावत हन दिन भर, ये बौरवाए हन। तो सूट पहने ही त का भा, कुछ देखाता? ब्लाउज पहने रहब त हेंगे देखाए, होवे देखाए, ऐसी बढ़िया सूट पहने हमार मेहरारू बा। रिवाज बा तवन पहने चाहे, साड़ी पहने चाहे, तो है कि सूट अल्ला पहने हो, न ओढ़नी ला, न दुपट्टा ला, न कुछ। यही के देखत बा? तो हम मेहरी पवादा लड़ाई है, तो हम का तू ही कहे में बर्बाद भा है, वही कहे में है। वही कहे में का बाटी, यही के देखत बाटे, सूटत पहने कुल तो पान तो बा, का एकर दिखाता ही बा। पवादा लड़ा तो हम हमसे आई के। लड़े का बा? दुआरे काम करे के ना है, कहे खेते में खाद छीट के आओ, तो आए ना यहाँ जुआँ हेरवा। हम ना छीटब खाद। मेहरी के लगे बैठ के। ढील परी बाटे, तनी से निकालत बाटे, तो तोहरे आँखें हो जाता। किरान होए, तबे उही के लगे सोया, उही के पड़ गए तोहरो जुआँ। हाँ, एक लगे सोया। चपका रहबा, किलनिन किलना परबे के। पर तोहरे खटिवा पे नाय, पलंगिया पे लोटा रहे, तबे से तो परा बा, खजुआ था। नहीं, तोहरे जुआँ ना, तोहरे तो किरान ही न बा, हाँ। बैठ जाए तो चूहे चाट गिर जाए। इनके तो खटकिरवा परा है। सबे के बोलेन बेकार बा, मेहरी के पवादा यौ ना दिगाड़ो बोलत हन। मेहरी का पवादा? तो बोला ही ना मेहरी पवादा। ये पढ़ाए हऊ आई के। पढ़ाए ना आई है। मोहनी दे दे हऊ जना। देखत हो, ऐसे तोहर माई हमसे लड़त हन, त हमार जीरे जर जात है। तने तू कहबे माई के सुन लेवे कर, ई बिन तोरे माई के सुन बाहन तऊ दू जने छिटवा ले तू जाए के। दोनों जने एक ही जने के पर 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 लगाए हऊ तो हऊ बड़का भैया से जातुन छिटवावा, वो नाई बेटवा है। छिटे ने। वो छिटे मेहरी के लगे चिपकी ही दिन भर। वो ना चिपकत हन। वो ना चिपकत हन, मेहरी के लगे चिपका हन। मेहर बसा तो आई है अखे। देखत तो है कैसे बोलत हिन, हमें रचको निक नाई लगता है। और तू माई कपारे पे चढ़ाए है। अब का कही? तो ऐसे बोली थे। बोलत हूँ। तोरे साइड में लड़त हन मतारी से, ये पदा है, उचित है। हे तो ढूंढ रहे, उन्हें पकपकाए दे। हाँ, या देखा, असर ना पड़त। असर का पड़े? रोज चिल्लाबू, एक दिन मनई कहे तो बतियो समझ में आवे। चिल्लाए ने, वो डंडा उठाए ले, लागे पीटे। सही हो जाता। जा अपन खाद फाद छिटवाए ले। चल रे हे मोटकी, तै खाना बनाओ, चल। भैंस आई है, खाए खाए बैठी है, मोटान है, खाना उना ना बनवे के। ए देखा, हमरे मेहरारू कुछ बोलू जिन, ठीक ना खाए। काहे के ना खाए? हाँ, का हो? आए त रहू खिरीटी एस रहू है, आई गयो भैंस एस खाए खाए बैठी है, कुर्सी लगाए के त मोटाबू न गदाई। हे मम्मी, देख तोरे 1 लीटर दूध पियत हूँ। तोहरे नाय खात हइन, हमरो खात हइन, हमरो हिस्सा बा। चाउमीन, छोला, समोसा खियावत हन रोज। जना तू नाय चाटत हो। नाही, वो ठीक हो तू। गदही एसहिन, बेटवा सिटिकी एस पतो। हे देखा, हमरे मेहरारू कुछ बोलू जिन, हम बोलब ठीक बा, चाहे मोट कही, चाहे भैंस कही। तू बोलबू ठीक ना है बे। और खा तू, ठीक बाऊ। हाँ, ठीक बाऊ तू। तो मनई बढ़े है। ओ खिरमिटी एस बाहिन त जरही ने, महतारी आखिर हमरे नहीं। तहार मम्मी बड़ी चाचड़ी है। तो हईन है, चचड़ाए मन बढ़ाए है, त का नदी गाड़ू ओका बोलब। उ तो भैंसिए लड़बई करे हमसे। ला तू ढील मारा जाए दे। दे हो। जा आज खानो तू जिन बनाओ, चलब मन बहरे खाए। मारा ना गिराई दिया। नहीं मारे। जा खा, आज से घर में नहीं ले दे, ताला दे दे। काहे, हमार अलगियाई दे। अलगियाई क्या दे? हाँ, हमार खेत ओत दे दे हमें। जा बनाई ले। हाँ, जा अलगाई। जिन कहा। हाँ, का? अलगाई दे ही खेतवा में के खटी? अरे मनई के खटाई, हमन बहरे रह जाए। गाड़ू पैसवा कहाँ बा अपने लगे? छोड़ दे घरे। जा, हम वहाँ काम कर दे, आवत ही मम्मी, जा। मम्मी यार, तोहार रिसियावा जिन मम्मी के इतना काम। हम बेच देबे के खेतवई। तू ना घरव कुर्दिये जंगले में नाय देबा। बाबू हमारे इतना निक हैं, नहीं आवत हिन चढ़चढ़ाए लगे हैं। झूठो में बाबू हमार कुछ बोलबे नहीं करते हैं। तोहारी दूसर माई है का? दूसर ना है, तू तो कहबू तीसर है। तीसर है? दूसर नाई हईन, हमार सग्गई माई। त कैसन इतना बोलत हईन? तो बोले ही ना, लुलुआ हेरत हऊ, कहत हऊ पड़ोसन के यहाँ गया है, तोहरे ढील परा बा, खटमीरवा परा बा। अरे त तोहइन त कहा है। तोहरे माई मेहरारू परा बा, का अलग से परा बा हमरे? ई सही बताई त तोहरे यार ढील ना परे चाहे। अरे बात है त तू चोंडा छलाए लेता ना। अरे बाप रे, चोंडा? हमें बराते जाए के बाटे, कौनो मार देही नाचत कि चोंडवे हमार फाट गया है। चोंडा छलाए लेता ना, आओ। सीधा बोला, लड़की पटावे। लड़की ना है, तू तो कहबू लड़का पटावे के बा। अपन चोंडा छलवाई ले, हमरो ढिलिए मरिए तोहरो। आओ। ऐसे जिन कहा। ऐसे जिन कहा। बरवई रची बा, नहीं तो बरवा छोला ले, और मोट कला। जा, हवा गुस्सा में बोल दे मम्मी के, जा खाना साना बनवा, नहीं तो उलाठे खाए लेबू आज। तू तो कहा होटल में खियाओ। होटल ना है तो हाँ, होटल में खियाई, आई है वो होटल में खाए। तो भागा यहीं से, ढील हो रहा होगा तो। भागा यहाँ से, हाँ जा, जा खाना फाना बनवा, भाग। जा। कुत्ते नहीं थे। अरे कुत्ती, कुत्ती कैसन कहत है? अब महतारी के सामने इतना लीली लीली करत रहा, लड़त रहा था हमसे तू। तो महतारी के सामने तोहरे ओरिस न बोलत, केकरे ओरिस बोलत? जाता ही धोती पहन का आऊ। धोती ना, तू धोता पहन ले, जा। जरत हिन ना, जा। सूट पहने है तो। हाँ, जरत हिन। जाता ही ना, रजाई ओढ़ लेबै। बोरा लपेट ले तू। तोरे सस मेहरारू, ओहर माई दाबत हईन, एहर मेहरारू दाबत हईन। भैया कहाँ जाए मनई?